नाचे। हाँ, नीक से नाचे होते ना, तो आज मार रुपया के रुपया मिल गए होत। लेकिन आज एक ठो पौआ भरे के पैसा नाहीं मिला है कि पौआ मिल गए होए, पी लेई। फिर करे चचवा कत्ती व्यवस्था भा है। हमरे लिए के करी? हमहू तो पौआ पीत है, हाँ? चाची, हम का करी तब, हम का करी? नाचे रहन अपने मन से, जैसे रोज नाची थे वैसे नाचे रहन चाची, लेकिन अब नाहीं मिला पैसा, तब हम का करी, का करी? कुछ ना तू करा, सिर्फ मार खाओ। हाँ, आज तोहर मार लिखा है, मार के बदा है तुम्हें। ना तुम्हें खाना मिली, ना तुम्हें पानी मिली, सिर्फ तुम्हें मार मिली, मार। काहे कि हमें पौआ नाहीं मिला है ना, और जल्दी हम पीत नाहीं है, तो हमार दिमाग काम नाहीं करत है, तो दिमाग हमार काम नाहीं करत है, तो सिर्फ हम मारब, बस मारब। काहे नाहीं रुपया बिटोरे नाच नाच के ताई, काहे नाहीं मन से नाचे? अरे दादा, अरे माई हो। और मारो जानेमन एका, और मारो, और काहे नाहीं नाचिस अच्छे से, काहे नाहीं अपने जाल में सबका रिझाइस, काहे नाहीं रुपया पैसा बिटोरिस, मारो और मारो का, और मारो। चिल्ला, और चिल्ला। चीनी में पानी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया डोले डोले, कमरिया डोले डोले, डोले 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 राजा जी, कमरिया डोले डोले, डोले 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 राजा जी। कमरिया डोले डोले, डोले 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 राजा जी, कमरिया डोले डोले, डोले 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 राजा जी। अरे दादा, अरे दादा, केतना गट्टी गट्टी नोट लइके आए बाटे ई लइकवा। आज तो ढेर सारा पौआ पिए के मिली रे बपई, आज तो मजा ही मजा है। आज ये मन से नाचत बाटी। हाँ। ए, हमें हाथ लगावे के जुर्रत कैसे कियो तू? जुर्रत? ई गड्डी नोटिया देखत हिउ? देखत हिउ गड्डी नोटिया? हाँ, हाँ बाबू, देखी था, देखी था, लाओ ई ला मौनिया में डालो, लाओ। ना, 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 ऐसे तो मौनिया में नाई डालब हम। हाँ, ई गड्डी नोट तब्बे मिली जब ई लड़की एक रात के लिए हमरे बाहों में सूती तब। बाहों में सूती? ई तू का कहत है? हाँ, हाँ, हम नाचित जरूर हन, लेकिन चरित्रहीन नाई हन जाने। अबे तक हमें के छुई नाई पाए है। भले से हम मजबूरी में नाचित होई, लेकिन हम इज्जत में छीनी नाई हन। हम छिनरी नाई हन जाने, हम बेश्या नाई हन। बस ये मजबूरी नचावत है ना हम। ई कुल काम कब्बो ना करथन, कब्बो। हाँ बाबू, नचावे खोआ, नाचे खोआ, थोड़ा मोर छुए छिड़के खोआ, इही छुई छिड़क लियो, ला पैसा, ला पैसा उबार के दे दो हमें, लाओ। ना, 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 जब तक ई लड़की हमरे अकेले रूम में, हमरे बाहों में ना नाचिस, तब तक ई पैसा तो हम बिल्कुल दे नाहीं सकित है। हाँ, तो रखे रहो अपन पैसा, हम ऐसा पैसा पे लात मारी थे, धिक्कार है ऐसन पैसा, हमें नहीं चाहिए। चला जाओ यहाँ से, चला जाओ, आइंदा आँख उठाए के, नजर उठाए के हमें देखे ना, तो आँख नोच लिया, बस बताई देत है, नहीं, चला जाओ। चाची, समझाई लो ना, ना हम कुछ कहे बैठी, उससे पहले कह दो, चला जाए, चला जाए यहाँ से। अरे बहिनी, का भाई, एक्के रात के तो कहत है, जाओ, जाओ, चली जाओ साथे, इतना कुल गड्डी नोट मिल जाई, हमार पौआ का इंतजाम हो जाई। जाओ, जाओ, चली जाओ, जाओ, चले जाओ, का भाई, नहीं के, कहाँ रोज के साथे जाते हो, चली जाओ, जाओ, जाओ। हिम्मत कैसे भाई, शब्द निकाले का मुंह से, कैसे हिम्मत भाई? छोड़, छोड़ हमें, हमार कटैया दबाई देबे का? छोड़, छोड़ हमें। आ तो तुहे हम मार ही डालब। आज तारीख से ही नाव ले लियो ना। हम भले से नचावत हो तोरे लोग। आज हमार महतारी बाप ना ही ना। बस ये पेट जियावे के नाते हम मजबूरी में तोरे लोग के नाते नाचित है। नहीं हम कब्बो ना ई कुल काम करते। छोड़ दे, छोड़ दे हमें, छोड़ दे। हाँ, हाँ, दहिजरू पूता, तू काज बताई था। भाग काहे गए? सामने आओ, कहाँ गए तू? आज तोहू छोड़ब नाई। आज ही ना मार डाले ना तो कहो, मेहरारू का मजबूरी फायदा उठावत हो तोरे से। मार डालब, एक एक लोग के काट डालब, काट डालब, हाँ। ई पैसा ना जाने का का करवाई। हमार इज्जत लीलाम हो जात है ऐसे। बीच समाज में कैसे कहते, चलो हमरे साथ हमरे बाहों में सूता। आज हमार महतारी बाप होतिन तो हमें ई दिन ना देखे के पड़त। आज चाची चाचा हमें कैसन कैसन दिन देखावतिन। ऐसे बढ़िया है भगवान, जैसे हमरे महतारी बाप को उठा लियो, तैसे हमहू को उठा लियो। हमें नाई जिए के बाय, हमें नाई जिए के बाय, भगवानवा कहाँ है वो? हमें उठा लियो, उठा लियो हमें। ऐसा ना बोलो, काहे भगवान उठाए लिए? तोहार पूरा हक है दुनिया में जिए का, जानिउ। आज हम बहुत दिन से तुहे देखित है, तू ऐसे राह पे नाचत हिउ और पैसा इकट्ठा करत हिउ, लेकिन हम जानित है तू दिल के बहुत अच्छी हिउ, बहुत अच्छी और खूबसूरत भी हिउ। तू यहाँ तक के नाई, तू बहुत बहुत आगे जा सकत हिउ, बहुत आगे। हाँ। बहुत आगे? ये आप का कहा जात है? आप के हो? हम केउ भी होई, लेकिन इतना दिमाग में रख लियो कि यही तक नाई, तू बहुत आगे जा सकत हिउ। ये जानो, चाँद के पार, चाँद के पार जा सकत हिउ तू। चाँद के पार? ये कहाँ पड़त है? ये चाँद के पार होत है? हाँ? हाँ, चाँद के पार बहुत ही खूबसूरत दुनिया है। हम तुहें वहाँ तक लइ जाब हम। चाँद के पार चलो, चाँद के पार चलो, विश्वास कर लो तुम, साथ निभाऊं मैं, सितारों की दुनिया में तुमको ले जाऊं मैं। कर लियो हमार एतबार जरा, चाँद के पार चलो, चाँद के पार चलो। तेरी की, केहू कही तुहे पागल, केहू कही तुहे बौरहा। जब ही सुनी तू हमको चाँद के पार ले जाना। बस तुहे चले के है, बात ई सही है। देखो तुहार मंजिल रास्ता देख रही है। मानो हमार एक बात, चलो, चाँद के पार चलो, चाँद के पार चलो। नहीं, हमें कहूँ नहीं जाए के, कहूँ नहीं जाए के, कहूँ नहीं। जी, सुनाओ, सुनाओ, बहुत दूर लइ जाब तुहे सितारों के दुनिया में, हे जी। आओ, आओ महारानी, आओ। इतना अच्छा खासा रकम मिलत रहा, वका ठुकराए के हमरे मेहरारू गटई दबाए दिहू। आओ, आओ, तोर अच्छे से स्वागत करीता है। अबही तक चाचा का प्यार देखे रही, अब नफरत देखो, नफरत। हाँ। चाचा, तू ही बताओ, ऊ गलत नाई कहत रहा? अरे, हम ऐसे कैसे कह सकित है? कम से कम चाची नाई, आप तो समझो, तोहार बिटिया समान हुई। पापा के ना रहे के बाद तोहार ही जिम्मेदारी हमार लिए एक फर्ज बनता है। हाँ, तो ऐसे हमें दूसरे के साथे कैसे भेज सकत हो? बाप समान है, कैसे भेज सकत हो? आप ही बताओ। ए लड़की, पहले सुन ले, हम तोर बाप वाप नाई हुई, समझे कि नाई? और चाचा रहन, वो रिश्ता आज खत्म। हाँ, ओकरे साथे नाई सूते, पैसा नाई दिए कमाए, तो यो रिश्ता खत्म। कि तो जा, ओकरे लगे सूत के, उ पैसा लेके आओ, कि तो हमरे घर से नौ दुई ग्यारह हो। दुई चीज में एक रास्ता अपनावे पड़ी, कि तो हमरे घर से निकल, और कि तो जाके ओकरे लगे सूत का पैसा लेके आओ। हाँ, तब हम घर में घुसे दियब, नहीं तो घुसे ना दियब, जान लियो। चाचा, ये तो खाओ का आता हो। हम ऐसा नाई है चाचा, हम नाई है ऐसा, हम ऐसा नाई कह सकित है। नाई कह सकता तो निकल जा हमरे घर से, निकल जा। कैसे हिम्मत पड़ा तोरे हम मेहरारू के गटई दबावे के, कैसे हिम्मत पड़ा? जाई तो चाचा, ख्याल रखियो आपन। पापा के ना रहे के बाद तू ही का आपन हम बाप समझत रहिन, तू अपने बाप से बढ़ के मानत रहिन चाचा, लेकिन आज तू हमें ई जनाई दियो कि तू हमार चाचा भी नाई हो। ऐसे चाचा हो ही नाई सकत हिन। आज तू चाचा पे की विश्वास उठाई दियो, ऐसे रहो ना। तोहरे ऐसे इंसान नहीं है तो दुनिया में कोनो लड़की अपने चाचा पे विश्वास नाई करी। आज विश्वास उठाई दियो चाचा। जाइत बाटे हम, जाइत है। कहे से चाचा हमें कुल मंजूर है, लेकिन ई मंजूर नाई बा कि हम केहू साथे सोए जाई। ई हमरे आत्म सम्मान के बात है, ई हमरे चरित्र के बात है। अपने दामन पे हम दाग नाई लागे दियब चाचा। हमरे से पहले तोहरे लगे कुछ नाई रहा, भिखारी रहो तोहरे लोग भिखारी, लेकिन हमें नाच नाच के कैसो पैसा इकट्ठा कई के तोहरे लोग के हम दियन, तोहरे लोग के ऊपर एक ठो होता नाई गए, नहीं तोहरे सबके रहे के नाई रहा ठिकाना, खाए ठिकाना नाई रहा। हमरे वजह से बहुत कुछ पायो, लेकिन एहसान नाई जाने हो चाचा, ना एहसान जाने हो। आज हमें ऐसन अकेले रास्ता पे छोड़ देत हो तोहरे दोनों जने। धिक्कार है ऐसन चाची चाचा पे, धिक्कार है। तोहरे सबका हमें भगाइब, हम खुद जाइत है तोहरे सबके घर दुआर छोड़ के। रहो, रहो अपने अकेले। देखब हमरे बाद कैसे तोहरे सब खात हो, कैसे तोहरे सब रहत हो, पियो दारू बाज रहे हो, ई दारू के लइके। वो जिंदगी दारू से कटी तोहरे सबके। हाँ, खाए के ना देखो, जब जब तड़पबो तब हम याद आइब, तब हम याद आइब। देख लियो, हमरे बाद खाए बिना ना तरस गए ना, तो हमरो नाम सविता नाई। देख लियो, ई हमार सराप कहूँ नाई जाई, कहूँ नाई। का गो करत थी हो? ले कही दे, लुको, लुको, लुक लियो। अब ज्यादा कचोइबो तो ये सब तू कमावा। हाँ, अब भाग गई तो कहती ओको, ओको, ओको। हे जी, सुनत हो? क्या है? सुनत हो क्या हमार बात? नमवा पतवा तो इहे बताए रहिन, लेकिन केहू देखात नाई है। का करी, कुछ समझी में नाई आवत है, कहाँ जाई, कहाँ ना जाई। अरे, आप चौंक काहे गए हो जी? हम होई हम। हे जी, हम आपे के खोजी कती हराए रहन। आप कहत रहे हो ना, हमें कहूँ ले जाए चाहत रहे हो ना। हाँ, कहाँ? चाँद के पार, चाँद के पार ले जाए चाहत रहे हो ना हमें। ले चलो हमें, जहाँ मर्जी तहाँ ले चलो, सूरज के पार, चाँद के पार, सितारों के पार, जौने पार ले जाए पाओ, वही पार हमें ले चलो। ले चलो इस दुनिया से, ले चलो इस गाँव से, ले चलो हमें, हमें ले चलो। अच्छा, आप रोओ ना, रोओ ना, आपका हंसे का टाइम आइगा है। हाँ, अभी आँख में आंसू नाई, सिर्फ खुशी रही, खुशी। और वो खुशी हम देवाइब तुहैं हम। चला तू घर में थोड़ा आराम करो, हम अपने महतारी से बात करीत है, ओकरे बाद में हम तू बहुत दूर जावा जाई, बहुत दूर। हाँ, हाँ जी, हमार चाची चाचा हमें घर से निकाल दीनी। अब हम वो घर में कब्बो लौट के नाई जाब, कब्बो नाई। तुहैं लौटे का जरूरत नाई है, अब हम है ना तोहरे साथे। बस देखा करो तोहर जिंदगी, तोहर लाइफ कैसे बदल जात है, बस देखा करो। का हो बेटा, का हमें बुलाए हो अर्जेंट में, का बात है? जमींदार साहब, हमें बहुत जरूरी काम है, हमें पैसा के बहुत सख्त जरूरत है। पैसा के सख्त जरूरत है? कितना पैसा चाहिए बताओ? हमें 5 लाख रुपया चाही, 5 लाख। 5 लाख? बाबू, 5 लाख तो हम ऐसे तुम्हें नहीं दे सकित है। तो फिर? तो फिर हम जमींदार साहब, हम आपसे वैसा नाई मांगित है। ई घर देखा जाता है, ये हमरे महतारी बाप का आखिरी चिन्हा हुए। अब ई घर के अलावा हमरे पास कुछ नाई है, तो हम ये आपसे बेचे चाहित है और आप हमें एकरे बदले 5 लाख रुपया दे दिया जाए। हमें बहुत जरूरी काम है, बहुत जरूरी। ठीक है बेटा, जब ऐसन बात है तो हम आपके 5 लाख दे के तैयार है। ओकरे बाद में आपके घर से कौनो मतलब नाई रही। ठीक है जमींदार साहब। लियो बाबू, लियो 5 लाख रुपया, हम हालांकि जेबिये में लेके घूमत रहे, लियो, ले लियो। बहुत बहुत धन्यवाद आपका जमींदार साहब, बहुत बहुत धन्यवाद। अब ई पैसा उनका जिंदगी बदले में हमें बहुत काम आए वाला है, बहुत काम। केकर जिंदगी बाबू? अरे नाही नाही जमींदार साहब, आप नाही समझा जाई। हे जी, ई सब हमरे लिए काहे तू करत हो? काहे? आय? मत करो हमरे कती, ई सब मत करो। चलो, ना तो ट्रेनवा लेट हो जाई, ई सब बात करे का समय नाई है। हाँ। सोच लो एक बार फिर से, सोच लियो जी। सोच लिहन, चलो। आओ जल्दी, बैठो ट्रेन में। वाओ, ये चेहरा मेरे फिल्म के लिए एक नंबर रहेगा, एक नंबर। बहुत ही झक्कास किस्म की आइटम हो आप, बहुत ही सुंदर हो, बहुत ही सुंदर। I like it. क्या आप हमारी फिल्म में काम करना चाहेंगी? बोलो, बोलो, बोलो। जी, जी, जी हाँ। ओके, ये देखिए, सामने वाला जो प्यारा सा घर है, आपकी तरह उतना तो प्यारा नहीं है, लेकिन ये हम आपको गिफ्ट में दे रहे हैं। आज से यहीं पर आप रहेंगी और सब कुछ आपको बाकायदा बायोडाटा सब यहीं पर समझाया जाएगा, कैसे क्या करना है, कैसे रहना है, कैसे बोलना है, तौर तरीके सब, पहनावा रवैया सब बदल देंगे आपका, ठीक है? ठीक है, ठीक है sir. Okay, nice to meet you, bye, कल मिलेंगे। कितना सुंदर घर है। आज से हमरे सब यमहे रहा जाए, यमहे। ए बनवारी जी, आओ, आओ चला जाए घर में, आओ। सही में, तोहरे बिना कोनो पॉसिबल नाई रहा। हम यहाँ तक कब्बो जिंदगी में नाई आ सकत रहे। ई सब तोहरे, सब तोहरे किए के नतीजा हुए कि आज हम यहाँ तक पहुँच गए, यहाँ तक। का हइन ई मोछ दाढ़ी वाले भैया, का कहत हइन कि हम फिल्म में काम करब। और फिल्म में काम करे वालन के का कहा जाला? हीरोइन। हाँ, हीरोइन, यानी कि हम हीरोइन बन गए। हाँ, तू हीरोइन बन गइउ, जेका कहा जाला सुपरस्टार। सबिता सुपरस्टार बन गई, स्टार। सुपरस्टार? हाँ, सुपरस्टार। अबही तो तुम्हें और उड़ान भरे का है। बस देखत जाओ, आगे आगे होत है का। एक साल बाद। हेलो मैम, जो आप फिल्म में शूटिंग की थी, वो फिल्म सुपर डुपर हिट हो गया है। आप सुपरस्टार बन गई हैं, सुपरस्टार। बाहर मीडिया आपका इंतजार कर रही है कि आप जाके उनके माइक में थोड़ी दो बातें बोल दें। तरस रही हैं आपको देखने के लिए बाहर के लोग। आप बहुत बड़ी स्टार बन गई हैं, बहुत बड़ी। सब आपके फैन हो गए हैं। आप वाकई में बहुत सुंदर हैं, मानना पड़ेगा, आप सबके दिलों में छा गई हैं। Thank you so much. लेकिन मैम, एक बात है, जो आप उस पतरकू को लेकर घूमती रहती है ना, प्लीज मैम, बहुत बहुत बेइज्जती होती है हम लोगों को, तो इसीलिए आप उनको साथ में लेकर मत घूमा कीजिए। अच्छा नहीं लगता ना, आप इतनी बड़ी स्टार हैं और उस भिखारी के साथ आप घूमती रहती हैं, मजा नहीं आता है, तो प्लीज आप उनको साइड में ही रखिए। Okay, as you wish. अरे वाह मैम, फिर देखिए मैं आपको कहाँ से कहाँ और ले जाता हूँ। हाँ, आपका भी फायदा और मेरा भी फायदा। सबिता। अरे बनवारी जी, आप क्यों कष्ट कर दिए चाय लाने के लिए? नौकर है ना, नौकर लाएंगे। हाँ सबिता, नौकर ही लाए रहे, लेकिन अब टेबल पे रखा रहा तो हम कहेन ठंडा होत है, सबिता कब पीहैं, तो यही से हम खुदे ले आए तोहरे कत्ती। लियो सबिता, पी लियो। Thank you Banwari ji, thank you so much. अबे बोल दे, welcome नहीं बोलना आता इस गधे को। हम्मे गधा बोले, हम्मे गधा बोले? अब्बे तोहार सरऊ नहीं का, अब्बे टपिया हीच के तुम्हें मारब। अरे बनवारी जी, आप लोग क्यों झगड़ा करने लगे? क्यों झगड़ा करने लगे आप लोग? सबिता, इन्हें समझाइ लियो, नहीं फिर ठिकाई नहीं। अब्बे इनका हम ही जान निकाल लेब। हाँ, हम कैसे बात करी थे, कैसे ना बात करी थे, इन्हें का फर्क पड़त है? ये काहे बीच में टांग लड़ावत ही? हमरे लोग के बीच में काहे ये बोलत ही? हाँ, समझाओ नहीं। यार सुपरस्टार सबिता, मैंने कुछ गलत तो नहीं बोला? हाँ, आप समझाओ उनको। यार बनवारी जी, आपको तमीज नहीं है बोलना, हाँ? जानते हो हम स्टार बन गए हैं और स्टार लोग ऐसे लड़ाई झगड़ा शोभा नहीं देता है उनके घर में। आप लड़ रहे हो, मीडिया बाहर है, चुप रहिए, बस कह दे रही हूँ आपसे, चुप रहिए, शांत हो जाइए। हाँ। सबिता यार, तू हमही के डांटत हू, हमही के चुप रहे कहत हू, ओकर गलती तुहे नाई देखात सबिता। ई उम्मीद नाई रहा सबिता तोसे, ई उम्मीद नाई रहा। आ जाओ, क्या उम्मीद नहीं था? सब लोग परेशान करके रख दिए। मैं सुपरस्टार क्या बन गई, सब लोग को जलन ही होने लगा है। हाँ, तंग आ गई हूँ मैं। आ रही हूँ मैं अपने कमरे में आराम करने। लोग मुझे परेशान करके रख दिए हैं। मैं हीरोइन क्या बन गई? अरे सबिता, तुहे तो अपने जाल में फंसाई के रहब, तुहे अपने लगे सुताई के रहब। हाँ सबिता, बस ज्यादा दिन नाई कि तू हमरे बाहों में रंगबू। हेलो मैम, बहुत अच्छा कि आप चली आई, मैं आपका ही वेट कर रहा था। आपसे मिलने देखिए बहुत बड़े प्रोड्यूसर आए हैं। हमसे मिलने प्रोड्यूसर आए हैं? देखिए, यही है superstar Sabita Kumari. Hello ma'am. Hello sir. How are you ma'am? I am fine, and you? I am good, good. देखिए सर, आपकी फिल्म के लिए ये हमारी सुपरस्टार कैसी रहेगी, है ना? अच्छी, बेस्ट ऑफ बेस्ट। हाँ हाँ, बहुत अच्छी है, बहुत सुंदर है आपकी सुपरस्टार। वाकई में जैसा देखा नहीं था, जैसा सोचा नहीं था, वैसे ही हीरोइन मिली हमारे फिल्म के लिए। वैसे ये आपके बगल में कौन है? आपका चहेती है? हाँ हाँ। अरे ये सर, ये हमारा सर्वेंट है। सर्वेंट? ई सबिता हम सबके सामने नौकर कहत ही, हम इनके नौकर हुई। वैसे बहुत अच्छा नौकर पाई हैं आप। Thank you sir, thank you so much. का हो साले, नौकर बन गया नौकर। सबिता यार, बस बस, तोहार हिम्मत कैसे बा हमें सबके सामने नौकर कहे का? बनवारी जी चुप रहिए, कुछ देर शांत रहेंगे आप, हम बाद में अकेले में बात करते हैं। नहीं, सबके सामने हमें नौकर बनाए हू तो यही बात करो, काहे तू हमें नौकर कहू? हम नौकर हुई? देखो, सुपरस्टार नौकरों को भी कितना छूट दे रखी है, उनके ऊपर चिल्ला रहा है कैसे। बहुत नौकर देखे, लेकिन इस नौकर की तरह कभी नहीं देखे। कितना बेलजीज है, कितना बेशरम है, कितना बदतमीज है। ए भोसड़ी वाले, चुप! तोहरन का पता है हम के होई? ई जौन सविता कुमारी खड़ी ही ना, यहाँ तक इन्हें लावे वाला हमही हुई। हम अपन घर दुआर बेच दिहन इनके लिए, पैसा इकट्ठा करेन हम। कितना बड़े बड़े लोग के पास गएन, भरछन, सिर्फ इन्हें यहाँ तक लावे कत्ती। और आज इहे औरत हमें भूल गई, हमार एहसान भूल गई। हमें सबके सामने अपन नौकर बतावत ही। धिक्कार है, धिक्कार है ऐसन औरत पे। हम कुछ सोचेन ना समझेन, बस ई ठान लिहन कि हम तुहें, तोहरे जिंदगी में बहुत कुछ हासिल देवाइब। अपन सब कुछ बेच बिकिन के हम यहाँ तक तुहें लइके आयन। का सोचे रहे, तू दिल में हमरे जगह बनाई लिए रहे, तुहें हम आपन समझ लिए रहे। हो, ई सब हम अपने समझ के किहन, लेकिन तू हमरे अंदर का फीलिंग का कब्बो देख ही ना पायू। और बिना देखे, बिना सोचे समझे हम तोहरे लिए इतना कुछ कर डारेन, लेकिन तू हमें कब्बो नहीं समझ पायू, कब्बो, और ना ही कब्बो समझ पाइबो। चलो अच्छा है, कम से कम तोहार हम असला रूप तो देख लिहन, बहुत अच्छा भाई। नहीं कहा ना ये खिसवा कि नेकी कर जूते खा, वह वाला हाल होइ गए हमार। आज हम तोहरे चक्कर में बर्बाद होइ गए, सिर्फ तुहे आबाद करे कत्ती। लेकिन तू हमें कब्बो ना समझ पायू। समझू तो वो नौकर, बहुत अच्छी बात है। ठीक है, तुहे तोहार जिंदगी, तुहे मुबारक। हम चलित है, चलित है, हम हमेशा के लिए जाइत है। ई दीन दुनिया समाज तुहे छोड़ के, ई दुनिया छोड़ के हम जाइत है, जाइत है हम। बहुत बहुत धन्यवाद जौन हमरे आँखी पे की पट्टी खोल दिहू। नाहीं हम प्यार के चक्कर में तो आन्हर होइ गए रहन, लेकिन आज हमें साफ दिखाई पड़ि गए। लेकिन दिखाई भी पड़ा तो बहुत देर होइ गए। आज हमरे पास कुछ नाहीं रहि गए, कुछ नाहीं। सब कुछ हम तोहरे नाम कइ दिहन, दिल, जान, तन, मन, धन, सब कुछ तोहरे नामे कइ दिहन। अब हम बहुत अकेल होइ चुका है। अब हम चलित है। टाटा बाय बाय, टाटा बाय बाय। हाँ, हाँ, जाओ, जाओ, हम सविता के साथे हई, तहार जरूरत ना है, जाओ। सविता डार्लिंग, तू चिंता ना करो, हम हई ना तोहरे साथे, हम तुहा कब्बो कौनो कष्ट नाहीं होए दियब। हाँ, समझियो? प्रोड्यूसर लोग से मिलो, अभी तुम्हें बहुत आगे जाए का, बहुत आगे। कैसे कैसे लोग आ जाते हैं, डिस्कस्टिंग। केहू कही तुहे पागल, केहू कही तुहे बौरहा, जब ई सुनी तो हमको चाँद के पार है जाना। ऐसे बना के बातें, बात को तुम ना टालो, संग मेरे चलने का रास्ता कोई निकालो। मानो मेरी एक बात, चलो। हम लुटि गए, हम बर्बाद होइ गए। आज हमरे पास रहे के ठिकाना नाहीं है। हम का करी, हम कहाँ जाई? इसे अब कौनो ऑप्शन नाहीं बचा है मरे के अलावा। हम मरे के ही एक आखिरी ऑप्शन रहि गया है। अब हम जाइत है दीन दुनिया छोड़ के, जाइत है हमेशा हमेशा के लिए। जेका आपन समझन तही आज हमें धोखा दे दी। हम जाइत बाटे, धोखा खाए तो हम अब जिंदा नाहीं रह सकित है, नाहीं रह सकित है जिंदा। रुक जाओ। छोड़ो हमें, हमें मर जाए दियो, हमें जाए दियो, छोड़ो, केउ हमें बचावत हो, जाए दियो हमें। हम आपके कैसे जाए दियब? हम आपके बिना नाहीं जी पाइब, नाहीं जी पाइब आपके बिना। अगर मरही का तो चलो, साथे मर जावा जाए, चलो। ई का कहा थे आप? हाँ बनवारी जी। हमारा नाम कैसे आप जाना थी? वो इसीलिए कि हम आपसे बहुत प्यार करीता है और आपके हम तबे देखे रहे, सविता के पास खड़ा रहत रहे हो। आप उनके दोस्त हो कि केउ हो, हम ही नाहीं जानित है। बस हम ये जानित है कि आपसे हमार एक झलक में ही प्यार होइ गए। हम आपके चोरी चुपके देखा करत रहेन, लेकिन आज जब गुस्सा से आप निकले तो हम हम बाहरे ही खड़े रहेन, तो हम आपके पीछा करते करते यहाँ तक आए और देखी तो आप मौत के गले लगाए जाते हो। आपको तो प्यार कब के गले लगाए लिए है, तो आप मौत के काहे गले लगाए जाते हो, काहे? काहे कि जे पे हम विश्वास करेन, उ आज हमें धोखा दे दी। हमन है सरिता के यहाँ कहाँ से कहाँ तक पहुँचाए दिए, लाइके अपन घर दुआर, अपन धन दौलत सब कुछ बेच के आज उन्हें हम हीरोइन बनवाए दियन। हमार, हमें सबके सामने अपन नौकर बतावत ही, नौकर। का हम नौकर के लायक हई? हाँ? नाहीं बनवारी जी, नाहीं। ये तो सविता आपके मोल समझ नाहीं पाई, लेकिन हम आपके बखूबी समझी थे। आप बहुत अच्छा इंसान हो, बहुत अच्छा। वो शायद ये वजह है कि हम आपसे प्यार कर बैठन। I love you Banwari ji, I love you. आप के हो, काहे हमसे प्यार करत हो? हाँ? हाँ, सविता हीरोइन का रोल करत ही, वही फिल्म इंडस्ट्री के सबसे बड़ी डायरेक्टर हम हुई। प्यार हम काहे करी थे? प्यार होत नाहीं है, प्यार तो होइ जात है। बस ये जानो, ई दीन दुनिया में एकलौता इंसान आपे हो जेसे हमें प्यार होइ गए। हमरे लिए बहुत सारा लड़का हमरे घर वाले देखिन, लेकिन हमें कबो केहू पसंदे नाहीं आए, सिर्फ आपके अलावा। आप हमें बहुत पसंद हो, बहुत पसंद हो, लेकिन एक तरफा कुछ नाहीं होत है। हमें आपके भी राय जाने के बहुत जरूरी है। का हम आपके पसंद है? हम झूठ तो नाहीं बोलब, लेकिन हाँ, आप हमें छुई हो ना, हमरे दिल के धड़कन बहुत तेज तेज से धड़के लाग। शायद इहे प्यार हुए। आज आपके हम सामने देख के वो महसूस कर सकित है, जोन हम सविता के देख के कबो ना महसूस करन। आपके देख के हमें बहुत सुकून मिलत है। शायद इहे प्यार हुए। आप जे भी केहू हो, बस धोखा ना दियो हमें, धोखा ना दियो हमें। धोखा से बहुत डर लागत है, बहुत डर लागत है। आपके सलाखों पे बैठाए के रखब हम रानी, तो आप राजा, आप हमरे सर के ताज बनबो, और ताज कबो उजार फेंका नाहीं जात है। हाँ, हम आपके झोली में इतना सारा खुशियाँ भर दियब, इतना सारा प्यार भर दियब कि आपके दूर दूर तक की धोखा दिखाई ही ना पड़ी। हम आपसे शादी कई के आपके हर वो खुशी जोन आपसे छिन गया है, हम लौटाइब और एक पतिव्रता नारी बनब और आपन पत्नी धर्म बहुत बहुत अच्छे से ईमानदारी से निभाइब, अच्छे से निभाइब। आप बिल्कुल परेशान ना रहो, काहे कि जोन हमें चाहत रहा जिंदगी में, हमें वो मिल गया है, हमार प्यार मिल गया है, हमार प्यार। I love you, I love you Banwari ji. I love you too. I love you too.